चाबी बिना हाला गाड़ी चाबी लोग, रहा गाड़ी चाबी लेके। जा। मर जो, मर जो। जा, जौन करे के कइले हम देख लेत हन। अब खेत कियारी कुल जौन बाटे, समझ कुल घर रोज चर ले जात है, गोहूँ भरे बाटे, इतना बढ़िया गोहूँ सरसों बे, लेकिन अब गोहूँ खाद दे के बे, अब खाद दे के बाटे है, जौन बे, यही पे के गाना याद आए कि जब गोहूँ वाली बात आई, अरे पकी गइल गेहुआ, अरे लटकी गइली बालिया, चटकी हो गइली ना, अरे चटकी रे गइली ना, हो गोरी के खेत खेत चूड़िया, चटकी रे गइली ना, अरे चटकी रे गइली ना, हो चटकी रे गइली ना, गोरी के खेत खेत चूड़िया, चटकी हो गइली ना। होइ दे जब गोहुआ, तब न गोहुआ के बलिया चटके। जब गोहुआ होइ देही, तब न इन्हें कुछ ससुरे चरे जात हन। एक खदिया दे देब रखवारी के, गोहुआ थोबई के रे। एक बेटवा हमरे बाटे बंटी, पता नाहीं कहाँ बे। आ जवन बाटे उनके कुछ समझे में नाहीं आवत बे कि खेती गृहस्थी कैसे होए। खाली घूमत टहरत हन, आ मोटाए साँड़े किनारे पला हुए हन। उनके समझ में नाहीं आवत बा खेती गृहस्थी कैसे होए, बपवा हमार केतना मेहनत करत बा, कैसे कैसे पैदा करत बा। अब यह नाहीं कि कमात धमात है, तू घर ही बाटे, तो तोहूँ को कुछ समझे चाहे। ए बंटी, बंटी। हाँ बाबू। अरे बेटवा, तू खाली घूमबे टहरबे करबे, खाए के पला बाटे, पहलवान भय है, कुछ खेतिए गृहस्थी के बारे में हमरे विषय में सोचबे, बुढ़वा अकेले बपवा केतना मरई। अरे खेतवा में जब तू करत है तो हम थोड़ी जगह लाली खेतवा में। ठीक बा बेटवा, तोहार हम आजादी ना छीनत ही, तू आजादी करा, घूमा टहरा, लेकिन कुछ काम धंधा कर लिया कर भैया। अरे जब बतइबा तब ने। ऐसन करा, तू जा गाड़ी ले ले, और हमरे पुराने कुर्ता में ना 1500 रुपया बे। तू लेके जा बेटवा, तू खाद लेता हो, जाना, गोहूँ भरान बाटे, जौ भरान बे, उमे खाद न देब त का होए? अच्छा। पहली बात तो लील गाय घर रोज फरोज कुल सारे खाए ले जात हन। खाद लेके आवा, चलता ही जौन हव हरिये खलवा सरसैया बे। सरसैया बड़ी निक बेटा वो जाने। सोचत है कि हम थोड़ भर रियाई दे, और गोहूँ हम दे दे। अब तू जा, कुछ खाए पी लिहे, नाश्ता पानी कर लिहे, तू खाद लेके बेटवा चला जा, जाने। तो केथुआ से जाई? अरे गड़िया ना पगला। अरे के जाई मांगे? काहे के? झगड़ा करे लागत हिन। तू जा, तू बतावा, वो चाबी मांग के अब चला जा, तू लेके चला, अब झगड़ा कैसे करी? हाँ, जब चाबी मांगा तब झगड़ा करे लागत हिन। बिना कुछ लगत लगाए गड़िया आए बैठे, झगड़ा काहे करी हो, ना खाता है ना कहीं, हाँ? ई तू काहे सोचत है? बाटी ते हमने? ठीक है। ते ठीक हम। ते तू जा, और जौन बाटे है कि जब झगड़ा करही, आज फैसला हो जाए। अच्छा। हाँ, तो जवन फसलिया तैयार होए ने, बेच के पहले तोहे जवन मनपसंद तोहार दू चक्का गाड़ी होए, ओका तू ले लिहे, जौने मांगे के न पड़े। लेकिन आज फैसला के तारीख है, अगर आज गाड़ी न दीन, तो बवाल है ब्या। ठीक। समझा? तू पहले प्यार से मांगे कि तनके चबिये दे। अब हम जात ही खाद लेके आवत ही, और साग सब्जी लेता, गोभी ले लिहे, टमाटर ले लिहे, नइकी आलू आइ बाटे, जाना बेटवा, और 2-3 किलो प्याज लिहे, डिग्गी भर लिहे कुल। ठीक। तब ओकरे बाद खाद लिहे, खाद लेके तू चला, वहीं रहब हम। कहत रहे, 500 रुपया बढ़ा के दे देता तो नया साल आवे वाला है। हाँ। तो वही में गिफ्ट उफ्ट खरीदे के रहल है। कैसन गिफ्ट रे? अरे समझल करा बुढ़ऊ तू। अरे तो बुढ़ऊ जब समझते होते तो समझते न, ओका बताओ गिफ्ट कैसे गिफ्ट। हाँ? गिफ्ट। का होत है? ऊ दोस्त यार के देवल जाला। अच्छा, दोस्त यार के? हाँ। अच्छा, हमहू अपने जमाना के रंगबाजई रहे। हाँ। पहले हम सब जाए थे, हाथ मिलावल हो, गिफ्ट फिफ्ट कुछ ना रहा तब। तब तो उन लोग का जमाना दूसर रहा, अब जमाना दूसर है। हाँ बेटवा, अच्छा देख तोका कितना खिया पिया है बेटुआ, तोसे काम धंधा ना लेत रहे, खाए पी के पहलवान भए न। अब भाई और शौक बेटे जाने बेटवा। हाँ। और तू जा ले ले जाना। ठीक। तू जा ले ले, और नहीं जौन बाटे है कि अबेर हम चलते सरसों खेते में। ठीक है। हाँ, जा तू। ठीक, हम जा भैया। ठीक। जा, गिफ्ट फिफ्ट तो कैसे कुल होत है, हमरे सब जमाना में रहबर के है ससुर। अच्छा, वहीं आ बंटी जाना, चाबी मांग के खाद उद लेके सब्जी उब्जी घरे धई के, वहीं आ, हम चलत ही। हाँ, चलत ही बेटवा। एक काम करत ही, चलत खाना वाना बनाए भले, चलत ही सुत्ता, मजे के समय हो जाता, आँख एकदम लगत, एकदम आलस, ये वजह से ठंडी आए, मजे के आलस ही हुए। एक दिन हमरा फोन पताई भी ना करत हो कि हाँ, फोन पताई कर दी। हाँ, बतावा, इतना दिमाग खराब कैले हवन ने कि का बोल जाला कि इतना समय हो गल, उनके ड्यूटी के छुट्टी ना मिले, कहाँ मेहरारू हमार ये ले आवा, फोन पताई कह दे नाही, चाहे हमार माई करे, हफ्ता में एक बेरी करिहैं तो पी लिहैं, पियले के बाद उनके बहुत प्यार मोहब्बत ये याद आई। ओसे पहिले नाही कि हाँ मेहरारू के फोन कर दी। चलते एक गाना गाए, कैसे गनवा गावल जाला? हाँ, रतिया होले गरमिया ना डोले पवनवा ना हो, रतिया होले गरमिया ना डोले पवनवा ना हो, त मारे गरमी के मारे हम ते सुतीला दुआरे। हमरी सास ननदिया हो, हमरी सास ननदिया मारे नी मेहनवा ना हो। रतिया होले गरमिया ना डोले पवनवा ना हो। बन्ने झाला वाला लग गइल बाटे, हाँ, बन्ने झाला वाला लग गइल बाटे कि अब चलत ही का बोले लेटब, बहुत समय होइ गइल, चलत सुतब, सुत के आराम करबे। इसे निको ना लगत है तनको। हे, हे, हे। का? यहाँ, यहाँ सुना पहले, दू ठो बात सुना, दू ठो बात सुना। का? यहाँ गाड़ी खड़ा करे, यहाँ पहले। अरे का? जाती बजारे। इधर आवा, पहले बात सुना, खड़ा करते। यहाँ पर लगे बा, इधर आवा, इधर आवा। का? इधर आवा। हाँ। का करे गाड़ी ले जाते हैं? जाती बजारे। गाड़ी चाबी ना। ना, जाती बजारे खाद आने। गाड़ी के चाबी दा। गाड़ी के चाबी के कहलस खाद आने के? बाऊ। बाऊ कहले हमार? हाँ, ई बतावा, गाड़ी आइले, ओकर माने लड़ाई भिड़ा के धज्जी उड़ाइ देले होगा। हाँ, 2 लाख 3 लाख रुपया तोहार बाप लगौले हवन का? बाप और के लगाए है? लड़ाई जी समझला, गाड़ी चाबी ना देबे। गाड़ी चाबी का करे, का नहीं लिया गाड़ी? का काम है? जाती खाद लेवे। खाद लिया। कहाँ से? जवन सब खाई तवन हम खाई। और सुना, जाए के साइकिल से ना, तोरे बाप के इतनी सही सही हगा जइहें ताऊ गाड़ी से, मुते जइहें ताऊ गाड़ी से। हाँ, हमारे नैहर के जमीन पाइबे ना के बहुत ज्यादा दिन बच जावा। हाँ, इनके नैहरे लेके आ लालू है का? नहीं, लेके ना तार बाबू अथुआ के लेना, हमार बाबू पैसो लगा के लेके गलन तबे लेके आया। तार बाबू बियाह करे गई है, का करे बाबू ना लेना, तार भैया के मना कर दिल होता, बड़ा आइला है। हट के चल जाते। चाबी लाने जाके बाबू बता दे। जा देखी तोहार बाबू और तोहार दोनों जाने देख ले, ज्यादा जिन बोला। अपने बियाह में अपाची मांग लिया, बड़ा अपाची ख्वाहिश है ने, बड़ी बड़ी बात पर भीतरे भवा गई, यही वे सब देई, उ तो हमार बाप इस तरह की दे दे। ए, इनके बाप इस तरह। रुपया हमार बाप रख ले रहे तो हमरे भैया के ऊपर लोभाई दे ले रहे। के? बड़ा मुसार में तोरे भैया के लोभाई जाबे। कंचो रहू। ज्यादा तू देवा नहीं। जा। हट। भाग। रुका, जाती बाबू बुला के, हाँ, दे, दे, तब पता चली। तो भगावती खा जाए। अरे बहुत तेज बनल हमन। चल बाबू, देखिए इनकर बाबू ई का करन, गाड़ी चाबी न दे, कौनो उद्दा पे ना दे। बतावा, 1 लाख और 2 लाख हमार बाबू जब ले गए ने, जौन से हमें इतना मया आवत रहा, ये गाड़ी 2 लाख रुपया कसा बोला। लड़की के बाप अगर एक एक चीज में परतिया परतिया लड़का के देना, तब उन्हें ढीड़ा ना भराला। अपन लड़की दे देना पालल पोसल, और बतावा इतनी महंगी गाड़ी तो न दे, कुछ भी हो जाए। जाए बाबू के लेकर देखी लो उनकर कितना बड़ा तोप लेके आवे। बतावा, कुल हमहैं करी, सरसों पारी, भैंस खियाई, लगाई, लगाई के जब देई बाल्टी के दूध जाए, ओकर मलकियाना ये सब पूजई। एक जनी बाटिन है, हमार ज्यादा उमर बीती गई बा, मजे कितना उमर होइ गई बाटे है, दूसर आहे, नाई नौसर आहे, तेकर मतलब खेते में नहीं आई। कहाँ गईन? बोलाओ, हम अकेले छोड़ो, अटक मारा हो। ए सीमा, सीमा, कुल हमरे ऊपर छोड़ देहे बाटे, हमहू कुछ छोड़ का चिल्लात है? हाँ? ई घमेलवा अपने बाबू बदे छोड़ के लाला का? घमेलवा तू ले आओ, तो पहाड़ लेके आई हो। पहाड़ न लेके कहला कि हाँ घमेला लेके आवा, न लेके आलू तब का करता, फिर ला तू गुड़े में भेजता। अच्छा, आए रहू मतलब तो लवट गए हो। लवट के हाँ, यहाँ ले आ लली, देखे तो रहा था छुच्चा कुछ ना रहा, तो हम चली आई लिया। हे, हे, कुल देखा था। गईली लेके आए का? सरसैया और सैया जौन बाटे, यही देखा तो माल तन के घूम टहल लेवा करे। एकदम दुलहिन बन जिन बैठे करे, कुल दुपार ले जाता है, हाँ, देखत जिंदगी भर दुलहिन रहब। हाँ? आल बा, दुलहिन के कहा तो दुलहिन, अब बिटिया पतोह हो गई, अपने अपने सबकी चली, हम दुलहिन बन के रही। उहाय कहा तई, एका तुहू कह सकत, कितना अटक मरब। तो के का हमारे इतना उमर से थोड़ी बुढ़िया हम हो गए लेला। बुढ़िया ना है के बाटे, जहाँ तही दूसरी आए हो, हमारे एक एक मरे के बाद आए हो, दूसरी आए हो है। तो दूसरी आँखी के पुतरी होली, इहो सोच लो, तोरे आँखी के हम पुतरी हैला। हाँ, तो पुतरी हो तो वहीं बैठी रह कर घर। बैठे, ई कुल तोहार काम, तोरे ऊपर शोभा देला, पूरे पुरनिया नीक लगाला। सही कहा त हूँ, बहुत पुरनिया के मेहरारू। पुरनिया के मेहरारू है त का भयल? तब लेकिन मेहरुआ त जवान है ना। तोहार जोहत जोहत हम लागे ही गाँव आई। का गनवा गावत रहा? हैं? का? सावन आया, बादल छाए, हाँ। बुलबुल चहके, फूल खिले, हो आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे? हम का नहीं तू घमेला न जात हो। हाँ। सावन हो चाहे फागुन हो, हमरे जौने मन मा तू शुरू कर दे। हाँ, ई सरसों में वही हम सोचे थे, सरसों में ना के ई कुल का गाँव है? जानू दुलहिन। दुलहिन? हाँ, दुलहिनिया रहू ते बुढ़वा रही। हाँ, ये है अम्मा, कौन बड़ी सा बात हुआ? इहे खरा उपारा जानू। हाँ। गनवा है ही ना जनतू। कवन? इहे कुल गाय बजाए त आपन जिंदगी काटत है। और का कर बता, उमर समा हुआ लगावा बजावा लायक। सुनू, इतना खियाए देहे बाटू, देखत हऊ ढेकरत ही। तोरा तो जैसे जला 9 महीना के पेटवा में बा। हाँ, औकात रखी तो उतना पगला। और का, हमें लगत तोहरा पैदा करे के रोज। अरे नदिया किनारवा परल पाला, अरे नदिया किनारवा परल बा पाला, बिना अखिया के नेउरा जपेला माला। ना चाचू? नहीं। अरे जपेला माला हो, जपेला माला, बिना अखिया के नेउरा जपेला माला। अच्छा, ये बतावा। का? आ, यहू हमें तू सिंगर बने, यहू गाना सुनत, यहू को परबू। ऐसा ना तू गावा, तू पारा, हम देखी खाली। अच्छा। और का? तो जब हम खानवा परस जाए, खाए लागे, तू खाओ जी, खाली देखो बैठ के। सही कहत है। हाँ? नहीं कि तू खेबे तो हमरे पेटे में रही का? ई बतावा कि जब बतावा मेहरारू हमार मर के तोहन नहीं लियाए, न? हाँ, कि तब? तोहन खूंटा पूजे बिना लियाए बाटी, काम धंधा करबू। 100 पीस में देखा दूनो टाइम, और का? अच्छा, तो तब का? तू आरती उतारी तोहार बैठी रहा। अरे आरती घीवे के बल्कि दिया के लेला। ए बाबू। का? का बा बंटी? भौजी चाबी छीन लेनी है। चाबी छीन लेन? हाँ। चाबी ना देहिन? नहीं। ओकर इतना औकात है, चाबी ना देता, ओकर बाऊ का गाड़ी लेके जात रहली है, अइनी मसक के हाथ से चाबी छीन लेनी है, वो कहा भले हमार गाड़ी हो। भले तोहार सौतेली माई है, अपने सग बेटवा बढ़ के मानत उ तो बेटवा। है ही है, हम, हाँ? ई बतावा, अगर हम ये आपन बेटवा ना मानी, त हमहू पैदा करी, हम कहली, "हमरे एक्का लड़का, हम यही के लेके रह जाब।" लेकिन हम पैदा ना कइली, यही के ना माना बदे। ई तो तोहार महानता है, इतना खिया पिया बाटू सग बेटवा, बल्कि दूसर के सौतेली, सौतेली लेके तोहार इतनी महतारी मानत बा। और बताई, करे औकात? जन्म देवे वाले से ढेर पाला वालन के इज्जत रहला, सम्मान रहला, मया रहला बच्चे। हमरो बियाह करे ने, तो चार चक्का गाड़ी मंगा, उन्हों को हम बैठे चार चक्का लिया, खेत कियारी, बल्कि कुछ बेच दे, बंटी टेंशन जिन ले। उनके मुँह करखा लगा दे, उनके का औकात? ओकरे इतना हिम्मत चाबी ना देले से। नहीं, उठा उठा के खेला खेला के मारब, ई सोच ले। इतना लगत लगाए के बेटवा कुल तब कहे बाटी, तब इतना लगाए के सजाए बजाए के रहे, तब उनकर बपवा गरिए देहे रहा। और कहानी तोहार बाप गाड़ी देले इनका, खरीद ले के तो बुढ़वा। ओकर बाऊ देले हैं, ओकर बाऊ का आसानी के दे देले इनका, इतना लेके भेजले रहे। लगत लगी बे। रकम देले ही उतना। अब तू जाना, तू चल, तुन्हें डांटे। जेतना में हम रकम ओके चढ़ौले हई, ओतने में हम चार गाड़ी खड़ा कर देई तो ऐसन वैसन। चार चक्का बेटवा बियाहे में तोरे ना आई, हम तोका पहले खरीदब। हाँ। का हो? और का? हम बल्कि आज का आज चाहिए तो आज का आज गाड़ी खरीद ले, लेकिन ओकरा मुँहे पर चलो चप्पल मारब भाई। नैहरे के जबर यही ना, वहाँ चाहे ना फोन कर दे तो 10-20 लाख रुपये नैहरवा से आ जाए। तुरंत। समझे? का कला? नैहरे के जबर यही। उ तो हैया, आज सुन बच्ची, अगर कम भी पड़ी ना तो तोरे बाबू के गहने रख दे। गहने जे रखू, हाँ। हमें बेच देहू। उ चली। बतावा पहले, हमें बेचे के तैयार तोहार महतारी जौन बाटे। ऐसे ना बेचेबा तो फिर ले चला बेचू में, मतलब किडनिया फेफड़वा बेच दे। तब कब? अरे, अब बहुत बढ़िया सोचू हो कि ई का हो? किडनी फेफड़ा बेच, हंसी करता है उसे पगला। वो मजाक करे, अब तोरे बाबू से मजाक कर, तो का दूसरे ने मजाक करे जा? लेकिन मजाक जिन करे, हमार खोपड़ी सनक गई बाटे। का चीज है? कि आज हमारी हो रहे बेटवा इतने लाड प्यार से पाले बाटी है, और इतनी लगत लगा गाड़ी पे आवे, तो आज ओकर मजाल कैसे भग जौन गाड़ी चाबी छोड़ ले। चल के पूछा ना, चला पूछा। चला पूछा। तू टेंशन जिन ले बेटवा, अब जियत है तोहार बाप और तोहार महतारी जियत है, टेंशन जिन ले। बस खाली हम देश का लाज करी ला भाई, सब कह रहे सौतेली बुढ़िया, सौतेली सास, बस यही के लाज करी। का? और नहीं तो उनके छठी के दूध याद अगर करवा ले। सगी सास होती तो ऐसे न करती, जितना बेटवा के हमरे पाले बाटू, तोहार एहसान मंद बाटी। ऐसे और चला, बेटवा का अपमान हम बर्दाश्त ना कर सके। चला, ओकर काट ले, फाड़ ले, जिते काट दे, तो का? आवा। चला। यहीं तो बैठल रहा है। हाँ। कहाँ गई ले? हाँ। उ कहाँ गई? कहाँ गई? हमें का पता, हम तो उठ के गई तोरी के यहाँ डायरेक्ट। कहाँ गए रे? का है बाबू? बोलाओ के तो का करत हो? का करता है तै? नहात ही, चला चिल्ला जिन। स्नान करे गई ना। नहात आइन है। देखा जा कैसे बोलत ही हो? वह देखा तही आज इनका पता चले। हाँ? हाँ। का रे? कब ले नहाबे भाई? अबे ना आधा घंटा लगी। ओ ना, गोरा करिया गोर होई। केवाड़ी खोल दे, दू गट्टा कुकुर लेके भगा, ऐसे मर के चला जाता है। मलकिन लायक है। हाँ? आयल पाया। हाँ। मलकाना चलावे चली हो तू? हमसे कहे केवड़िए देर देखत है, कुकुरिए दुई गट्टा लेके मोटका जाए मोटका। ओकरे नसीब करे लेके गई, तू का चिल्लात है? काहे के ना चिल्ला? केवाड़ी दे के सोवे चाहत। के हिस्सा रहलू, खा जाई, फेंका, तुसे का मतलब है? अब कहा थे, कहाँ चूटा खाए ले जरा। तो चूटा खा जा, चूटी खा जा, वो चाट ले, तुसे का मतलब? तू ज्यादा बोलत है, देखा थे यार। अच्छा, एक बात कर, जाने? का है? नहाए देबा लोगन? नहाब जरूरी बे, पहले सुन लेते। पूछा गोरा जाई का? अबे ना आधा घंटा लखी, चुप रहा। एक बातिन है, बिना दहेज कहाँ लेके गाड़ी लेके आई, तो जहाज लेके, हेलीकॉप्टर लेके आई। तू ही तो लेके आइले ओके अपने पसंद से। पसंद का चोदी रड़वा हम जानत रहे के एकरे अंदर ही गुण बे। हाँ, का चोदाऊ फुकौनू, तो भगवती के लुटले, तू ढेर बोलत है, बुढ़ऊ, बुढ़ाई में सठिया गल है तू। का बुढ़वा के ते आउ का आए? तो फूका बदे आई। जवन के गए होते। तू मर गए होता, तो का फूका बदे आई? मर गए होते। अरे, तो उन लोग का गाड़ी, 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 गाड़ी। अरे, फुकौनू तू बिना गाड़ी हग्गा ना जेबा, बिना गाड़ी का कत्तो ना जेबा, ना सब्जी लेवा जेबा, ना बीड़ी पिए जेबा, ना पान खाए जेबा, उहे गाड़ी, उहे गाड़ी, उहे गाड़ी, कहाँ तो के गाड़ी? अरे, फुकौना कमाई उतना लगत लगा के लाई बाटे, सेता ही ना गाड़िया मिली बाटे। तू कम ना है बुढ़वा, तो ही घर के झगड़ा का जड़ है। जब आज तो कहू कि साँवर भले बाटे, बड़ी बड़ी आँख बाटे है, इतना निक बाटे है, तो तू ना देखे रहू। तो का फुकरा सब वो पुट्टी पोतले रहा, पुट्टी मरले जो घर में पुट्टिया भरा, हाँ, वो मरले रहा। सही बात, तब तू ना अरे, तो लोग आपस में झगड़ा करत हो कि ओके ओके का समझाबी, ई फुकरा खुद मत बंटी, चुप रहो। अच्छा बताओ, गलत कह रहे बेटवा हम? हाँ? सही। हमार बेटवा इतना सीधा साधा रहा, हम कहे जौन बाटे हैं कि एकर जौन लिया जैसे जाते। बाप छहर बाजे से पतो छहर बाजे। बापे का देखता हूँ तू? हैया यार, का देखता हूँ बाहर? बुढ़ाई में मेहरारू हाँ, कचोदर राण। बतियावा तू। कचोदर राण का देखता हूँ? तू कचोदवा तो रखे फुर्जा निपट हो जा, तो अरे, भगवती तो हम लोग दोनों अच्छा, अच्छा, ही ना देखे रही, ही ना देखे रही हो। हम का कहला कि मत देखता। हाँ, मत देख तो, हाँ, हाँ। तोहरा आँखें फूट के रहे तुमने। एक बार हम देखली, कल हमके बोला के, डोला के ना देखत करे। अरे, जो देखलू, तो देखलू, ठीक है। ओकर बड़ी बड़ी आँख है। हम तो तोही के रखा कर रहल। हाँ, हमारा लांछन होए लगा। वो तो कहत है। नहाए रे। नहात ना होबे, सुबह तो बैठ के। नहाए रे। का चिल्लात है? बतावा, कैसे डांटा तहीं ज्यादा तू बोलबा? अरे, अरे, बोल बेटा। हाँ? बोल बे। अरे, हमें तू खराब का है? हाँ, बोल बे। हाँ, बोल बेटा। हाँ? बोला तो के हाँ, ये सुन का पर अरे। का बेटा बीचवा में? अरे, हम तो इहो कम ना हो, बाबा के जोड़ा। यही मर, यही बुढ़ो मरो। अरे, तो लोग आपस में लड़ाई, हमें लगा तू चोट। ये ज्यादा सही लगा बुढ़वा। यही फुकौना तो लोग आपस में लड़ाई, अच्छा, ये हमें लगा। बतावा, तोहाँ खियाए पियाए के हमने पहलवान बनाए दे ही, ओकरे हाथे, हाथा मुड़े चबे ना छोड़ सका। हाँ, एका बुढ़वा हाँ? कुछ हाँ, चलिए, उसे पंगा ले। पंगा लेबा तो तोहे निकाल दे घरे से। फंसा दे तो का करबे बुढ़वा? का फंसा दे? यही के। ओका का फंसा दे? हाथा मुड़े के छोले बुढ़वा, ए बुढ़वा, बुढ़ाई में तू हाँ, ज्यादा हमें बेइज्जत करे चाहते हो, कचोदा रात। हाँ, कचोदा 1 फुट ना तो अरे, तो भाई बाप मर जाए, तो गाँव देश मर जाए, तो बहनोइया मर जाए, तो भाई मर जाए, तो मर जाए रे फुकौना बुढ़वा। बतावा, आए ही रात पंचायत कर रही। हाँ, कचोदा, तू पंचायत जा, अच्छा, दूसरे नहीं, घर हल्ला करे से बढ़िया हो। हाँ। चल के हम वाले तख्ता पर हल्ला करे जाओ, एक किनारे। हाँ, सही बंटी, सही कहते बेटा, बताई। हाँ, यहाँ बता, अड़ोसी पड़ोसी सब। ठीक, ठीक। अब बस पड़ोसी पड़ोसी आज का कहिए? सही बात। ए ज्योतिया। अरे ना, कपड़वो ना पहिरे, का चिल्लात है हो? कपड़वा पहिरे कौन जरूरी बाटे? तब थप चलता हुई बच्चा। अच्छा, आवत उघारे, चला। हाँ, तो भतरा उतार ले भाई। ने बपुआ बेटउआ रहनो कुल खाकर ले आई गल फुकौना नगवा, आई गल अब नगवा। बेटो, एहरा ते, एहरा एक हर कन मार देब, का पलाका ते उलट पुलट अच्छा, जाए। मार दे, तो बुढ़ाई बिगाड़ दे। हाँ। हाँ, मारब जरूर है, समझा? नहीं, जरूर। ई है का, ये राणा बचाओ, कोई कहे ना। अरे, पहले ओके बला के ओके समझीबा कि तू लोग आपस अबे में नहात है यार, वैसे चलिए घर आई। नहीं, कच्चे चल, ये बता भाई, ये है ना, ये जानबा ना, मना कहा तो मना कर मार दे, एकर मुँह मार, अरे, बुढ़ाई बिगाड़ दे, बैठता नहीं सही। ओके मना कर बुढ़वा के। बुढ़वा के मना करे आए हैं। बुढ़वा कमाई आई है। हाँ। आई है, बुढ़वा रहे तब तक का चली आई। तो फूका बता ले, लेकिन मर जेबा कहिया तो फूका, पहले कहाँ चाबी पूरी खा के जा। ए जतिया। अब आथी, जब खिसिया ले होने न रे। आवा तहिन, आवा तहिन, पहाड़ ठेला तहिन। तो अब बतावा। तो हम कफन ना गइल। आ, यही पहाड़ ठेला। अरे जा। तो के फूकी ले, ओए कफनवा पर लिख। जा राण के बिटिया। हाँ, तू, तोर माई राण हो, तू राण हो, तू, तोर पूरा खानदानवा राण हो। पूरा खानदानवा नाश हो जाए, राणवा कंचोदी के बिटिया बारे। कंचोदा तब तो रखिया फूटा। सब तोली, सब तेली नहीं होती। हाँ, होइया है, जो। सब तेली हो। ना होता ना मोहैया। आ, यहीं तब तक अंदर जैसे नहाई, तू सुगार करा, वह लुगा पहिर के जाए, का डेढ़िया थया लोग। अच्छा, तई बताओ। लोग लगे बैठा जा। तई बताओ। का? बेटा, उस कहाँ चाबी छोड़ लेता है? काहे ना चाबी न देब? हाँ? ना देब चाबी। काहे के ना देबे? यही के बाप देले हो। ये माले चाबी ना देब। देखा था तो साइकिल है रेंजर दू दू ठे का, साइकिल केउ ना चला, मोटाए तब हम पेट फेंकले और साइकिल ना चला का, गाड़ी आसान पौले हुआ। उतना खियावत है तब मोटा। हमसे बाबू बिराया मत। बिरावा ना तू। बिराया जिन, हम माई ना है, ठीक है ना? ज्यादा मलकिन हऊ, मलकिन बनी हऊ। नाही, मलकिन ना है। हम अपने नैहरे के देवा लुटाए दे। हगा जाला बगैचा में तब तू गाड़ी लेके जाला, बड़ा धनिका है यार। रहा एक बित्ता तोरे। धनिका ना, यही तो इतना लगाए तब तोहार बाप दे। बोलत बा हमर तू तो चुप रहा, तू तो सास मार सक सोदर ना हो, ज्यादा जिन बोला। तो हमर सक सोदर ना हो। ज्यादा जिन बोले। हाँ, ई मत सोचब तो पैदा करके तोर भतारे के मार बिया के लेके आई। लेकिन ये हमार सक सोदर है। हाँ, ये ई हमार बेटवा है, बिहलिया का। लेकिन चाटा तब हम का गोहरावत है, नहाए दुसवार का उदबस कैले हो, जैसे टांडो कैले हो। चाबी ये काहे के ना दे? चाबी न देम। हाँ? ई गाड़ी के चाबी जौन हमार मतारी 2 लाख 3 लाख रुपया लगौले, फ्री के ना लगौले है, ठीक है ने? अच्छा। कभी काल के गाड़ी होइ गल, मंगनी में दे दे, बड़ा 2 लाख 3 लाख रुपया का गाड़ी हुआ, 50-60 3 लाख देखले रालू माई, बतियावत है। नानी, तू देखले हो बाबू के मेहर, तू देखले हो? देखा फालतू गाजा बाजा नाच तमाशा कुल लेके गए रहे, मोटर गाड़ी तोहरे हियाँ लाइन लगा दे, तोहरे बाप के जे देखे, कहे कि हाँ, यस बारात आ तक गाँव में ना आए बे, तब दे रहे। सारा अपन रकम जितना हमार कुल रकम एके हम दे कुल रकम दे दे, हम तब पैसा हो गेली, गिलटे के पैसा। सौतेली बनवत हऊ तू। आज हम सौतेली हो गए। हाँ? नहीं, तबले, महीना है, तबले चुगली कर दे। देख काहे ना के देख ले माई, तोरे समनवे मारत हो। मरते काहे रे? तू ना मार, तोर हाथ में दही जमावे ना, अरे तो अब मार दे तो फिर मार, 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 मार। भैया से जाके कहे लगे, भैया का कर चढ़ावे ले। भैया चढ़ा, भैया ओही पे कहाँ फुकौना हो? अबे भैया के बाप बैठे बे। तू का समझता है? तू हमरे खातिर एक गाड़ी खरीदा बस। तोहे बिना गाड़ी खरीदा, उनकर गाड़ी सड़ गया। रहे का औकात नहीं और गाड़ी चाहिए सबके बड़े कर्तव्य। नहीं, हमरे के बाप के औकात हो। हमारे बाप पे ना जा, हमारे बाप पे औकात पर मत चढ़े। अब आज तक ऋण कर्जा काढ़े हैं ना, वही के गाँव के मनाई आ रहा, काय भैया किस्त पर गाड़ी हो। तब ऋण कर्जा काढ़े भारी ना पाए हैं। कवल के कहले सो ज्यादा मत बोलल करे, दे तोहार बाप सरवा पानी ना दुआरे सरवा मत कहे हमरे बाप। और का कहा? इतना ज्यादा हो काहे ना कहा? तोहार बाप सरवा, तोहार बाप सरवा पानी ना ज्यादा ना बोला हमरे बाबू। तू चुपचाप रह, बीच में मत बोला। काहे ना बोला? हाँ। हैं? जब ये चोल ही जाता हो कि एकर हथवा मुरेर देबू? तब का? एक पलाका मारे झूल के गिर पड़े। ए! झूल के, मुंहवा से तीनों जने में से एको जने मारा, देखा, ये समय लगल है, अच्छे से नहीं, अब्बर तोना लोगन के कैसे हम धारा लगवाई ले, चाप के चला लगा। धारा, धारा सुना हुई, धारा में जाता बहाब, हम किनारे लग जा, तू टेंशन धारा होके नहीं, पुलिस केस धारा। वो पुलिस केस धारा बड़ाई बढ़ गईलन। चला मारा, मारा कदम गाड़ी के नाते काने अपने बाप से बुलेट मांग के लिया, तब तोके रहा जब देखा। हाँ, एकर भतार एकरे साथे बा, हमने का दिन कब एकर बुलेट मांग ले। पहले देख ले, उ गवाही हमार बेटउआ करे, तोहार भतरा जौन के संग आई हो तू। हाँ, उहो गवाही। भतरा, समझू? भतरा वाला भयल हम। समझू? गला ला निक के ते लेके आए लाला, निक के ते लेके आए ला। निक लेके आई हमरे जौन बाटे घरा दुआरो ना बने, लेकिन खेतवा किरस्ती बगैचवा देख के आई बाटे। सुना पहिले, हम आप बिटिया बेटवा ना पैदा कैले, कुल ले दे के तोहरे लगन, कोई तोही लोगन पे देख करत है। बात समझा हम लात के छतिया पर ना लेके जा। अरे हे लड़वा, हे कंचोदी, हे, हे जान। अरे। अरे कंचोदवा तो हम हे लड़वा, जान बा। अरे कंचोदवा। बहुत नगद, बहुत नगद। देख लिया है, बड़ी बड़ी आँख देखे रहे। के सामने मारत हम, देख। हाँ? अरे, तू लोग ओके ओसे चाबी लेवे क्योंकि जरूरत नहीं, ऐसे दीदी, हमसे दीदी कंचोदवा। अखिया खोल के गोटी खेल हाँ, जा। फोड़ देना अखिया। अखिया तोर फोड़ दे। अखिया फोड़ के तोर चटनी बना चाट ले जा। आ तो हम अखिया निकाल के ना गोटी खेल जा। यह करबू नान कोसे निपटबू। ओसे तनी पर कंचोदवा, तोर बिटिया बेटवा अरे तो ना यहाँ। हम सौतेली है। बरा देनी, बरा देनी, बरा देनी। अपने गले से हम सौतेली मत सक सुधर ऊ कहे हम तो ना कहे। हाँ, तो कही देले सब का रही ऊ कह दे, कह दे। का रही गल हमार? ऊ ओकर बात ना मान हाँ, तो जाए। तू पैदा कर ले, तू चाबी दे रे। गाड़ी चाबी न दे। दे। दे, न दे। न देबे? कैसे न दे देखा? गाड़ी ओका हम लोड़ा लोड़ा कूच दे। कूचे के ना, आज ओका फूंक दे। के फूंक दे ओकरे, वही फूंक देबे। हम पैसा दे दे पेट्रोल। हाँ, वही गाड़िया के साथे भूजी ना देब लावा कि नहीं तो लोगन के। कह देब गैस सिलेंडर रखे पटक फोन जाब, कह देब गैस सिलेंडर दग गए है, घर दुआर कुल बंद। गैस फट गए। हाँ। हमारो बाबू बहुत जानकार, सीबीआई जांच लगाए दे, फट के हाथे में आ जाई। खाए का औकात ना। सीबीआई पहले ऋण कर्जा तोहरे बियाहे के भरा। हाँ, तोके पता है, गरीब घर के बहू और बेटी के लिए बड़ा कानून चलला। कानून चला बहुत। गइल भेली के पानी पियो। हाँ, उतने लेवल के रहबे कइले त का गई मिर्ची खाए उतने लेवल के रहे, पैसवा से रहे। के बाबू के लेवल ऊंचाई पर। हाँ, लेवल देखत है, लेवल देखबू त कर्जा से उबर नहीं बाबू पी के दू सीसी टर होके लेवल देखावत हाँ, लेवल देखावत। हाँ। चाबी दे रे। ऐसा करे ना, एक एक अलग हो जा। काहे अलग? तब एक घर बांट दे, घर बांट दे। घर, घर बांट दे। घर बाप खाली गाड़ी दे, घर ना दे। हाँ, काहे हमार आदमी ना हो, त हमें तो ना अथुआ करबा। घर बांटा, घर बांटा, हम सब, घर ना देवे। कुछ ना बेटवा। घर ना, हमरे दूठे घर, एक में हमार बेटवा रही, एक में हमने रहो। तब? खाली गाड़ी चाबी के लिए ढेर तो लोग कचर कचर कैले रहला। सुना, तू अपन गाड़ी लेके जा। हमार बाप इतना हंडा वंडा कुल देल हवन हमें। तू अपन हाँ, कहता कुल अपन लेके जा। चाहे थरिया दे तहार बाप। कुल अपन लेके जा। लेके अलग रहा। ठीक है, ले जा थरिया। हमरे पता नहीं। एक घर बाटा। केथा बिना? हमरा घर तोहार बाप खाली गाड़ी देब, घर ना देब, इतना लाड प्यार से बेटवा पाले हम, ओकरे हाथे तू चाबी छोड़ लेहू। हाँ, सही। बतावा। हमार बेटवा, हमार आज के तकलीफ, हमार बेटवा रोवत का गया ना। बिना मुँहे के लड़किया हमार देखत है, खियाए पियाए तब इतना तंदुरुस्त बा। तहु मार। एक भी और ये और मार, और मार। अरे, ए, अरे बेटा, कुछ ना। अरे बाप रे। अरे बाप रे बाप। अकेला साड़ी पहने रे। बल्ली बाबू। अरे मारे तब है, चबाए ले गए मैंने। तो हाँ, तो है काटत काम हाली हाली मारत बानी। अरे गाड़ी की चाबी बिना हाला, गाड़ी की चाबी लोग, रहा गाड़ी की चाबी लेके। जा। मार जो, मार जो। जा, जा, करे कैली हम देख ले, थाना पुलिस कोर्ट कचहरी यहाँ से हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट, दिल्ली तक जा, तू का कुछ ना, का उखाड़ ले। का उखाड़ ले, ले बेटवा, चाबी लेते हैं। तो जो। अब एक बात कहे, हाँ। अब ओका चाबी दे बजे के पेट्रोल भराए के अपन गाड़ी आए, हम दे, हम बक्सा में ताला मार के धरब। हाँ, तोरे मम्मी के लिए आई, हम जाब घुमावन। हाँ, ठीक। तब ऐसा में जब शॉपिंग उन करके आए कैसे? और का? चला, कुंभ के नहान लगल है, इलाहाबाद हुआ चला। हाँ।